लगी। ससुर इतना नहीं छा बा, मौसा भागा जात है। साढ़ू के बेटवा रोई दे, साढ़ू के बेटवा रोई दे, साढ़ू के बेटवा रोई दे। ससुर नहीं ते मंगनी कपड़ा लिया रहे, ये खराब कर दिए। हमहीं ये घर में सबके देखाइत है, बर्तन माजा, कपड़ा लत्ता धोवा, खाना बनवा, गोबर पानी करा। हमरे ई ना समझ में आवत है कि हमरे घर के बेटवा है कि बिटिया पतोह है। का यार झरेलुआ? का यार कटेलवा? यार तोर दुख देखा ना जात हमसे। का करबे यार, मजबूरी आई, मजबूरी हंसावे, मजबूरी रोआवे। ए झरेलू बेटवा, अबे बर्तनवा ना धोए पाया का? हाँ भाई, बर्तनवा धोआवत, बिहान खा कौवा कौवा गड़िया धोआई दे। अरे बेटवा, अइसन दिन ना देखे के पड़े तोका। आउ जल्दी जल्दी धोए के आवा। हाँ, धोवत है, मशीन हो जाए का? धोए के आओ जल्दी। अरे का बेटवा, बर्तनवा धोए भया का? हाँ बाबू, बर्तन धोए भे। चला ठीक है बा। को बाबू, पढ़ाई लिखाई के कुल व्यर्थ बा। अरे नाही बेटवा, पढ़ लिख लेबा तोहरे लिए फायदा रहे, कल के नौकरी वोकरी मिल जाए, नहीं घामे घामे हमरे के नाई ताहू फारसा चलइबे। अरे बाबू, ना कहत है, जब हम नान के रहे, सब कहत रहे, "पढ़ लिख ले बेटवा, बहुत निक मेहरारू पइबा।" अब पढ़ लिख ले तो हमें लूली लंगड़ी ना मिलत है। अच्छा, अबहीं समझे है। का रे सरवा, तोर बियाहवा ना होत बा, यही नाते तैके पढ़ाइए बेकार लागत बा का? हाँ बाबू, समझ त गया। सरऊ, बियाहे बिदु पगलान है, आपन बनरे मुँह देखते ही नहीं है। हाँ बाबू, हमें बनरी चाहे। अरे, तोरे मौसा कहे है लड़की देखे बिदु, देख के बताइए कब हो। खेकड़ा यस मुँह मत बनाओ, जो सारे गोबर उहाँ काच के रखे, जो बहाओ का। जात है। जो दौड़, दौड़। बियाह करिए ससुर, बियाह तोहार करवाए, टेंशन मत ले। अरे मौसा आ गए, मौसा आ गए। ए, मौसा आ गए, मौसा आ गए। अरे मौसा आ गए, मौसा आ गए, अरे, अरे मौसा। अरे मौसा, मौसा का लगी? ससुर इतना नहीं छा बा, मौसा भागा जात हन। साढ़ू के बेटवा रोई दे, साढ़ू के बेटवा रोई दे, साढ़ू के बेटवा रोई दे। ससुर नहीं ते मंगनी कपड़ा लिया रहे, ये खराब कर दिए। अरे मंगनी कपड़ा खराब कर दिए। अरे साढ़ू भाई। का हो? ई कैसन रोवत? मारा ओरा का? मारे ना ये का हम। सुना, हम साइकिल लेके आवत रहे। हाँ। ते खड़ी जैसी करे है। हाँ। ते खुशी के मारा पागल होइ गए। पागल होइ के हम ले गिर गए। ऐसे ही साइकिलिए के पौंडिलिए इनके गड़िए कुछ से ओलियाइए। जब ओलियाइए तो वहीं चिल्लाए लागे। का करी? अच्छा चला भाई, चला, चला, ई सार पागल है, चला। आवा, आवा, बैठा। अरे साढ़ू भाई, बहुत गर्मी बा हो। गर्मी तो बा, का कही जाए। ए झरेलू, ए बचाई, पानी लेके आओ जल्दी से। कुल तो ठीक बा साढ़ू भाई, एक लड़की देखे के कहे रहे, का भ? एक लड़की देखे ही। मौसा, पनिया। हाँ, पानी लिया, पी लो, पी लो पहले। जाना? हाँ। एक लड़की देखे बहुत सुंदर, बहुत सुशील बा। अच्छा? हाँ। का बात है? लेकिन बहुत गरीब बा, कुछ देवे ना। लड़की सही रहे के चाहे, हमें कुछ ना चाहे, बस। जाना साढ़ू भाई? हाँ। लड़की के अंदर एक कमी बा। का हो, बतइबा? लड़की अपने यारो के संगे एक दाईं भाग गई। हे मौसा, हमें कुल मंजूर बा, खाली हमार बियाहवा एक दाईं करा दे बस। को साढ़ू भाई, एकर इतना गिरा दिन आइए बा। अरे भाई साढ़ू, करावा भाई सारे के बियाह, मेहरी बिना सरवा पगलान बा एकदम। नाहीं, एहू सारे से हमार जीव छूटे, कम से कम कतौ से का लंगड़ी लूली पकड़ाए दे का। लड़की ठीक बा ना? हाँ, लड़की ठीक बा, हम बात कइ लेबै घरे दुआरे। चला ठीक बा, तब हम जात ही लड़की के घरे, बात ओत करब। हाँ। ना? हाँ। फोन करब तब बात ओत छेड़त है। ठीक हो, ठीक बा। जय राम, जय राम।